कॉमेडी में आप सभी का स्वागत है। हे बहिनी भैया हमारे, का बोलते हैं ना, ये भाग 3 आए, 3। जौन बाढ़ वाला वीडियो ना, भाग 3 आए। जौन प्यार और दुलार आशीर्वाद ना, भाग 1 में देखा होगा, भाग 2 में देखा होगा, भाग 3 में देखाई। बहुत ही मजेदार स्टोरी है। हाँ, बाढ़ के बाद में का होता है, ठीक है, पूरा स्टोरी देखियो। हाँ, बहुत दर्द भरी स्टोरी है। ठीक है बहिनी, मिलत है भाग 3 स्टोरी में। हाँ, शुरू हो जाता है वीडियो। अरे मोरे मैया हो, अरे दादा मर गए, मर गए, अरे दादा बचाओ हमका कोई। अरे मोरे मैया, अरे दादा, अरे दादा बहुत डर लागत है। ए हमारे झिनकू बप्पा बचाए ले हमका, बचाए ले मोरे मैया। हे मालकिन, के देखो इतना वजन सिलेंडर हमका लदा दियो है। अब का करी मालकिन हो, का करी हम, कैसन कैसन का करी मालकिन, हमका कुछ नहीं समझ में आवत है। हे मालकिन, हे मालकिन, अरे मोरे मैया, हे मालकिन। ए मम्मी, ए मम्मी, मम्मी हमार, ए मम्मी। हाय रे मोरी मैया, हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, हथवा लपकाओ हमार जीजी, लपकाओ जल्दी से, नहीं ना अब बही जाबो। ए हमार जीजी, हमका छोड़ के ना जायो। अरे दादा, अरे दादा, रे दादा, ई माई गन मोरी मैया, हमारे कन्ने के पलाए। अरे दादा, हमका बहुत डर लागत है। हे जी, बचाई लियो, हम नहीं मरा चाहित, हम नहीं मरा चाहित, हमका बचाई लियो। हमारे दुई ठो लड़किन के केहू होई। ए बनवारी बेटवा, कुछ करो, कुछ करो बेटवा हो, कुछ करो। ए काकी, का करी हम, कुछ नहीं समझ में आवत है। हैं? अतना कस का हर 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 पानी भरा चला आवत है, ऊपर से नियत रह ऊंचे सिलेंडर ला देहन। अब का करी दादा, का करी? लागत है हमार मालकिन के ना बचाई पइब रे मोरी मैया। अरे भैया, जल्दी जल्दी आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ भैया हो, बहुत तेज पानी एक बैग हर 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 भरा जाता है। हे भैया, आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ। हाँ, जल्दी जल्दी भागो, अपन अपन जान बचाई के। अरे दादा हो, अरे अपने लड़कन बच्चन का लेके भागो। अरे हमको छोड़ के ना जाए, हमको छोड़ के ना जाए, हमको बहुत डर लागत है। आओ, आओ सब जल्दी जल्दी निबुकि आओ। अरे दादा हो, कैसन मुसीबत भगवान घड़ी में डाल दियो हमार सबके जान। अरे दादा, कबो नहीं बाढ़ वाढ़ आवत रहा, अब की पता नहीं कैसे ही बंधा टूट गया दादा। का जानी कहाँ के पानी छोड़े है। अरे दादा हो। अरे बहिनी, जल्दी जल्दी चला सब है, जल्दी जल्दी चला मोरी मैया। अरे दादा, इतना वजन एक तो आटा हम उठाए बोरी धलियन है, खसके नहीं जात है, पनिया हर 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 बहत है। बचाओ हमका, कोई गुहार लागा। मालकिन, हे मालकिन, हे मालकिन, लौटि आओ मालकिन। तार बिना हम कैसे रहबे मालकिन? हे हमारी मालकिन, कहाँ जाते मालकिन? हे मालकिन, हे मालकिन, रुक जा, रुक जा मालकिन। हे बड़कनू, हे बड़कनू, हमार जीजी हर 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 बही जाती है बड़कनू हो। जल्दी जल्दी भागो, बहुत कस का पानी बहत है। अरे मोरे मम्मी, कहाँ चली गई मम्मी? मम्मी हमार लौटि आओ वापस। हे बिटिया, हे बिटिया, ना रो बिटिया हो, ना रो, तोरे मम्मी का कुछ ना होई दे बिटिया हो। तनी जल्दी जल्दी चलो बिटिया हो, जल्दी जल्दी निकरो, निकरो तो हियाँ से, जान बचाए के कहूँ अलग हो। आए, हम तोरे अम्मा का कुछ ना होई दे। हाय रे मोरी मैया, सब काहे नहीं आगे बढ़ते हो दादा? अपन अपन जान बचाओ, हैं? अपने के धारन के नहीं खिलाओ, हाथ पकड़ पकड़ उधर करी। ऐ तू सब जने काहो खड़े देखत हो तमाशा, तमाशा देखत हो दादा। अरे दादा, जो होनी का कोई नहीं टाल सकता है। देखत हो, घड़ी में घोड़ा छूट गवा। हे बेटवा लोग, अरे जल्दी जल्दी चलो, अपन लड़के बच्चे लेके भागो। अरे दादा रे दादा, बहुत डर लागत है। अरे मालकिन, बहुत तेज पनिया बहत चले आवत है, हर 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 हर। गंगा मैया पाँच पार गे घटी जातिउ, बहिनी मोरे ससुरे बाटी नाई। गंगा मैया पाँच पार गे घटी जातिउ, बहिनी मोरे ससुरे बाटी नाई। बहिनी मोरे ससुर बाटी नाई। गंगा मैया पाँच पार गे घट जातिउ, बहिनी मोरे ससुर बाटी नाई। ले खाना बड़कनू खाए लियो। देखो सबे खाना वाना खाए ली सही। कब तक ऐसे भूखे बैठे रहबो, खाबो पीबो ना, हैं? लियो, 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 खाओ। हे मझिला, खाना वाना धयाओ, हमका भूख उख नहीं लाग है। हाँ, बताओ, हमारी मलकिन कहाँ जानी कहाँ बही गए। इतना हेरावे के कोशिश करेन, लेकिन नहीं मिली, नहीं मिली। हाँ, बताओ ले हाल, हमार मलकिन कहाँ चली गई? तू हमका छोड़ के अकेले कहाँ चली गई मलकिन? तुम्हरे हथवा का सैनवा बनावत रही, इतना अच्छा लागत रहा। अब हमका के रोज रोज नीक नीक आइटम बनाए खवाए मलकिन? के खवाई? तुम्हरे बिटिया का के तैयार करी, स्कूल भेजी मलकिन हो? ए पापा, मम्मी का याद आवत है हमका बहुत, मम्मी का याद आवत है। हमारी मम्मी कहाँ गई है पापा? हमारी मम्मी का ले आना ढूंढ के। ए मम्मी। हे, हे रीमा बिटिया, रोओ ना, ना रोओ बिटिया हो, तुम्हारी मम्मी बहुत जल्द आए जइहैं। हाँ, देखो, तुम्हारी मम्मी ना जहाँ कहीं भी हुइहैं, ठीक ठाक होइहैं। हाँ। हे बेटवा, कब तक पतुआ के अफसोस में ऐसे बैठे रहो बेटवा हो? हे बेटवा, जैसे तुम्हारे बहिन के बेटवा हो, भले हमारी बहिन नहीं है, लेकिन तुम सब ना एक हमारे बेटवा के तरह हो। हाँ। हे मौसी, तू ही बताओ, का करी मौसी हो, का करी? हमरी मलकिन का बहुत याद आवत है मौसी। इतना कोशिश करेन हेरे का, लेकिन नाहीं मिली, नाहीं मिली। सबका खरती नहीं बाढ़ आवा रहा, हमरी मलकिन खरती आवा रहा कि हमरी मलकिन का लइ डूबा। हे मौसी। ए भैया, देखो का बोलते हैं ना, ऐसा करीत है, पेपर मइहाँ ना खबर छपवा दीत है, हाँ, कि बाढ़ मइहाँ पता नहीं कहाँ बहि गए, अगर कहीं दिखे और भौजी का फोटो दे दियो और मोबाइल नंबर दे दीत है, हाँ, कि ये नंबर पर संपर्क करो, ठीक है? कौन पता, हो सकता है कहूँ पता ही लाग जाए, हैं? पेपर मा छपवा दीत है। हाँ बिरजू बेटवा, सही कहत हो। हैं? कौन पता ना का बोलते बहि के कहूँ चलिन गए हुए, ठीक ठाक हुए। हाँ, हैं? और पतोहिया के फोटो और मोबाइल नंबर अपन दोनों जने दे दियो। हाँ, कह दो कि अगर ना कहीं दिखे ई औरत तो का बोलते ई नंबर पर संपर्क करो, ठीक है? हैं? हो सकत है पतुआ कहूँ सही सलामत हुए, ठीक ठाक हुए। सही बात है। हे जी, तू आज ही जा, एक का बोलते ना पेपर छपवाए के आओ। हाँ, हैं? जब चारों तरफ खबर फैली, कहीं नहीं कहूँ तो हमार जिज्जी होबे करिहैं। हमार दिल कहत है, हमारी जिज्जी ठीक ठाक होइहैं, जहाँ कहीं भी होइहैं। हाँ। ठीक है मलकिन, आज दिन हम जाए के ना, हाँ, अखबार वाले से बात करीत है, पेपर छपवाए दीत है, जितना रुपया लगे दे दीत है। ए भैया, खाओ पियो, टेंशन ना लियो, भौजी मिल जइहैं बहुत जल्द, तोरे आँखी के सामने होइहैं। हाँ, लियो, लियो बड़कनू, तू खा। और देखो, बेचारी रीमा बिटिया वहाँ रोती है। लियो, अपने हाथों से रीमा बिटिया खवाए दियो। हम खवावे कोशिश करें, लेकिन नहीं खाइन। लो बिटिया, मुँह खोलो, लो खवाए दीत है। खाए लो बिटिया, खाए लियो। खा रीमा बिटिया, खाओ, परेशान ना हुआ। हाँ, तुम्हारी मम्मी ना बहुत जल्दी आए जइहैं रीमा बिटिया, खाए लो, खाए लो। मलकिन, ए मलकिन, हम जाए थे ड्यूटी। हे जी, बिना नाश्ता करे आज तुम ड्यूटी जाते हो? आज जल्दी जाते हो इतना, हैं? ए, देखो, नाश्ता कर लियो तब जाओ वहीं लागे। हाँ। हे मलकिन, हमारा आज ना मन नहीं करता है, हाँ, भूख नहीं है नाश्ता करे का। हाँ, दोपहर में यहाँ आई के लंच खाई लेबै, ठीक है कि नहीं? हाँ, हम चली रहते हैं। ए, तोहर तबियत तो नहीं खराब है, हैं? तबियत खराब हो तो चलो, चलो डॉक्टर के पास चलो भाई, बतावा ले, हाँ, हैं? नाश्ता ना करिहैं। ए मलकिन, तबियत नहीं खराब है ना, हैं? आज 6 महीना होइगा, लेकिन हमार भाई लोग देखो कितना मतलबी स्वार्थी रहे, हैं? कि कैसा हाल हुए, क्या ना हुए हमार, हैं? एको बार नहीं पूछिन। हाँ, आज जैसे आज ना हमारे भाई लोग का याद आवत है, जैसे लागत है कोनो मुसीबत मा, मुसीबत मा। ए जी, किस मुसीबत? मुसीबत मा हुए चाहे जौन मर्जी हुए, हैं? बतावा ले हाल, 6 महीना हुन जाता है, लेकिन एको बार, हैं, फोनो कइके नहीं सवाचिन कि कहाँ गयो, कहाँ नहीं, कैसा हालत में है। भगवान के भरोसे देखो, आज अपना कहाँ से कहाँ पहुँच गवा गवा। हाँ, हैं? ऊपर वाले के दुआ सनी। हाँ, हैं? वो सब स्वार्थी है, मतलबी है। हाँ। सही कहती हूँ मलकिन, हमार मुसीबत मा साथ छोड़ दीन ना, लेकिन भगवान हमार साथ दीन, भगवान। हाँ, आज देखो हम सरकारी नौकरी भी करे लागेन, हैं, सरकारी जॉब पाए गेन, और देखो कहाँ से कहाँ पहुँच गेन, गाड़ी घोड़ा, हमरे पास का चीज नहीं है, हैं, घर द्वार बन गवा। हाँ, लेकिन भैया भौजी हमरे देखो कैसन हमका, हैं, ये हालत पर छोड़ दीन ना। वह मैंने कहा था भगवान के घरे देर अंधेर नहीं। हाँ, हैं, लेकिन का जनी काहे का हमरे भैया के बहुत याद आवत है, लागत है बहुत बड़ा मुसीबत है। हाँ, हमरे भैया के ऊपर कोनो गरा है, हमार मन नहीं लागत है। यह मना कहते अपने भैया का एक बार देख ली, देख। अच्छा, तुम ड्यूटी जा, भैया भौजी के बारे में बाद में सोचो। जब वही सब नहीं सोचे तो हम का करे सोची? हाँ, हैं? दुख में हमार साथ छोड़ दीन ना, हैं? अगर भगवान न सहारा देते, बतावा ले हाल, हैं? तुमका पता है कि कहाँ से कितना हम उठाना है, दिक्कत परेशानी उठान, तकलीफ उठाना है, हैं? तुम्हारे खातिर का नहीं करना है, दूसरे के झाड़ू पोछा चौका बर्तन तहत करना है। हाँ, आज हमरे खुद देखो, गाड़ी घोड़ा बंगला हर एक चीज होइगा, नौकरानी हमरे घरे काम करे वाली, हाँ, महारानी तिना रहित है, हैं? ई सब भगवान की कृपा से भवा है। हाँ, जैसे कर्म करबो वैसे फल मिली, भगवान के घरे देर अंधेर नहीं। हाँ, हैं? वही सब हुए के हुए रहि गए, हमें सबका देखो कहाँ से कहाँ पहुँच गए। अच्छा ठीक है मलकिन, हम जाए थे ड्यूटी, ध्यान रखियो, ठीक है? अभी नाश्ता करे के मन नहीं है। हाँ, दोपहर का एबे लंच खाए का। ठीक है जी, ठीक है। ठीक है मलकिन, चली थे, बाय। हाँ, हाँ, ठीक है, बाय। तनी इनके बड़की भौजी रही, हैं? कितना मानत जानत रहन, कौनो काम काज नहीं करे देत रहन हम, हैं? और हमारे साथ ना कितना गलत करी ना, कितना गलत। हाँ, ई का भगवान हमार साथ दीन भगवान। हाँ, हैं? आज कहाँ से कहाँ रानी महारानी तिना हन। हाँ। वैसा सबके आगे हाथ जोड़ेन, गोड़े गिरेन, गिरगिराएन कि हमार जिज्जी ये हालत मा हम कहाँ ले जाब अपने मनसेधू का। लेकिन नाहीं, कहिन निकर जाओ, हमरे घर से निकर जाओ। आय, यहाँ तो लोग दूसरे के घरे झाड़ू, पोछा, चौका, बर्तन सब करेन है। हाँ, अपने मनसेधू का ठीक करे खरती तन मन लगाए दियन है। हाँ, आय, अउ बताओ ले हाल, तब जाए के ठीक भया है। हाँ, सब भगवान के कृपा से भवा है। दुख मा हमार साथ दीन भगवान। हाँ, उ दिन हमका याद करित है तो अबहीं आंसू आँख से आइ जाता है। आय, आज कहाँ से कहाँ पहुँच गए, लेकिन उ दिन याद करित है, जौने दिन हमका धक्का मार के, आय, हमरी जेठानी निकाली ना घर से। जब रुपया का पैसा कमात रहे, तब लाए लाए करती रही। हाँ, आय, केतना मानत जानत रहन अपनी बड़कई जिज्जी कइहाँ, आय, अपनी बड़कई जिज्जी का बड़ी बहिन समझत रहन, बड़ी बहिन। हाँ, खटिया पइहाँ बैठी रहत रही, एको काम काज नहीं करे देत रहन। आय, जौन मुँह से निकाल देत रही जिज्जी हमार कि हमका पानी ले आओ, तो सब काम छोड़ के जिज्जी का पानी देत रहन। हाँ, आय, हमार मनसेधू कमाए के लावे, हाथे धइ दिए, कुछ नहीं बोलत रहन। आय, कि चलो, यही हमरी सास के समान ही। हाँ, लेकिन बदले मा हमका का दीन, बदले मा हमका का दीन जिज्जी हमरी? धोखा, धोखा। हाँ। चला, कौनो बात नहीं बहिनी। हाँ, आय, आज सब ठीक होइ गवा। आज हमिन रानी महारानी तीन हन। हाँ। वक्त हँसाई, वक्त रुलाई, वक्त बड़ा बलवान सुनो। 14 वर्ष बनी बनवासी, सुनो भक्त राम सुनो। देखो बहिनी, भगवान के ऊपर गरा रहा, 14 वर्ष बेचारे बनवास काट के आ रहा। हम तो इंसान होई, हाँ, तो इतना दुख संकट कुछ नहीं बहिनी हो। हाँ, आज यह मुकाम पर पहुँच गए, हमका बहुत खुशी है, खुशी। छोड़ के मुझको जाना था तो याद भी अपनी ले जाती, छोड़ के मुझको जाना था तो याद भी अपनी ले जाती, छोड़ के मुझको जाना था तो प्यार भी अपना ले जाती। ओ यारा, छोड़ के मुझको जाना था तो प्यार भी अपना ले जाती। काश किसी से प्यार न होता, खून के आंसू नहीं रोते। तू भी झूठी, तेरा प्यार भी झूठा, ओ मेरे यारा। ए हमरी सजनी, चली आओ, कहाँ गई हो, कहाँ चली गई? तोरे बिना एक दिन एक रतिया नहीं कटत है, तुम्हार बहुत याद आवत है हमरी मलकिन, तोहार बहुत याद आवत है। बेचारा, हैं, पता नहीं कहाँ पतैया बहि गए। हैं, बेचारा तड़पत है, तड़पत है। हे भगवान, हे भगवान, हमरे पतैया का मोटकी का जल्दी भेज दिया। हमार बहिनी होती, हैं, तो उन्हों को बहुत चोट लागत दिल पर। हाँ, कि बताओ ले हाल, कैसे तड़पत है बेचारा, हैं, पतुआ खरती हमरी, कैसे तड़पत है। कुछो नाहीं कही जात है बेचारा का, कुछो नाहीं कही जात है, जितना मर्जी समझाई लियो, बस मलकनी के याद मा रोवा करत है बेचारा, रोवा करत है, ना काम में जाए, ना ड्यूटी में जाए, हैं, हरदम वही का अफसोस रखत है। हे भगवान, हे भगवान, काहे, काहे हमरे बहिन के बेटवा के साथ करे वैसा, काहे, काहे? हे हमरी बहिनी, जहाँ कहीं भी देखत हो, अपने बेटवा के समझाओ, हम थक गए न थक समझावत समझावत कि हैं, जौन होनी रहा होई गवा, ना रो बेटवा, लेकिन नहीं मानत है। भैया, ओ भैया, भैया, का हो भैया? याका का होई गवा, हैं? का होई गवा बिरजेसवा कइहाँ? का हो बिरजेस? या यहीं हन, आओ, आओ, चले आओ। भैया हो, भैया हो। हाँ, हाँ, बोल, बोल बिरजेस, का होइगा? सुनी था, सुनी था, बोली। हे भैया, हे, जो ना अखबरवा मइहाँ छपवाए ना, का बोलते हैं ना कि हमरी भौजी गुम होइ गई बाढ़ मइहाँ। अरे का बोलते भौजी पता लाग गवा। अरे वही जिला अस्पताल में भर्ती है भौजी। हाँ, का बोलते हैं ना, भौजी ठीक ठाक है। ए, हमार छोटका बेटा, ए, सही कहते हो, हैं? सही कहता है। हाँ, देखा, हमार मना कहत रहा कि हमरी मलकिनिया ठीक ठाक होई, हमरी मलकिन इतना जल्दी हमका छोड़ के नहीं जा सकती। हाँ, सात फेरा खाई ना, सात वचन निभाई ना। हाँ, इतना जल्दी नहीं छोड़ के जा सकती। हाँ भैया, सही कही हम, सही। अभी फोन आवा रहा हमरे लगे, तुम्हार टराई मारिन तो अवेलेबल बतावत रहा, तो हमरे लगे करिन, कहिन कि तुम के हुआ उनका, तो हम कहेन उनके देवर हुए, देवर। हाँ, तो कहिन कि जल्दी से आए जाओ, हॉस्पिटल में ही है, जिला अस्पताल गोंडा में यहाँ है, एक महीना होइ गवा अस्पताल में यहाँ। हे भगवान, बहुत बहुत शुक्रिया तहार, बहुत बहुत शुक्रिया, हमरी मलकिन पता चल गवा, कहाँ ही कहाँ नहीं। ए बेटवा, जल्दी चलो, जल्दी चलो, देखिए हमरी पतैया कैसन ही कैसन नाहीं ही। आई था मलकिन, आई था, तोका कुछ ना होए दे मलकिन हो, हमरी मलकिन। बहुत बहुत शुक्रिया भगवान, हमरी पतैया कइहाँ का बोलता सही सलामत ही, हॉस्पिटल में ही, का पता चल गवा। मलकिन, ए मलकिन, कहाँ है मलकिन? अरे, का हुआ है? ड्यूटी से इतना मलकिन, आज अखबार आवा ना हमरे दुकान, हुआँ ऑफिस में यहाँ, तो पढ़ेन, ओमन का बोलते हैं ना, हैं? अरे भौजी, भौजी आपन ना बाढ़ आइगा अपने हुआँ गाँव में यहाँ जहाँ रहा जात रहा, हैं? और वही में भौजी बहि गए कहूँ, हाँ, लापता ही लापता, हैं? मिली नहीं है। हे मलकिन, आओ चले जल्दी चलो मलकिन हो, हैं? हमरे भैया बहुत रोवत होइहैं भौजी खरती, हाँ, बहुत प्यार करते रहे ना भौजी कहिया। हाँ, ए मलकिन, चलो, चलो, हमरे भैया के ऊपर इतना दुख बड़ा पड़ गवा, हमरे पता ही नहीं चला, बतावा ले हाल। हाय रे मोरी मैया, ई का कहते हो, हैं? बाढ़ मा बड़कई जिज्जी हमरी बहि गई। हाँ मलकिन, हाँ, बाढ़ मा बहि गई। हे मलकिन, चलो जल्दी चलो। हाँ, हमार सबके बहुत जरूरत है हमरे भाई का यहाँ। हे जी, ई का कहत हो? चलो जल्दी से चलो। हाँ, जैसन मर्जी हमरे सबके साथ करे, कौनो बात नहीं। आखिर तुम्हार ना भैया भौजी तो हुए। हाँ, हे, चलो, चलो जल्दी, हमार सबके बहुत जरूरत है उनका। हाँ, जितना मर्जी रुपया पैसा लागे, हाँ, भैया के साथ दीन जे साथ। हाँ मलकिन, बेचारे हमरे भैया के छोट छोट लड़के बच्चे हैं, क्या होई बिन महतारी के? हाँ, चलो पता करा जाता है कि हमारी भौजी कहाँ चली गई बहि के, कहाँ चली गई आखिरकार। जी, चलो, चलो जल्दी चलो, थोड़ा रुपया पैसा ले लियो। हाँ, साथे में यहाँ, हैं, काम लाग सकता है, हैं? हुआँ देखो, अपन सबके बहुत सख्त जरूरत है। हाँ, हैं? कुछ होई ना चाहिए बड़कई जिज्जी का हमरी, जैसे मर्जी उनका ढूंढा जाए, ढूंढा। हाँ, जब मर्जी अपन ना घर द्वार बेचे के पड़ जाए, चाहे जितना रुपया पैसा लागे, अपना सब लगावा जे, पूरी कोशिश करा जे, जीव जान लगाए दीन जाए। हाँ मलकिन, सही कहती हो, जीव जान लगाए दिया भाई, हैं? जितना मर्जी रुपया पैसा खर्च होए, अपने भौजी का हम ढूंढ निकालब, ढूंढ, हाँ, हैं? कि हमारी भौजी कहाँ बहि के चली गई। ए, चलो जल्दी से, नहीं है बात करे का टाइम नहीं है। सबसे पहले चलो ना भैया लगे, हाँ, भैया से पूछा जाए कस का भवा का नहीं भवा। अरे कोई है घरे कि नाहीं? कोई है घरे? मौसी, ओ मौसी। अरे भैया, नमस्ते भैया। आओ भैया बैठो, पानी वानी पियो। ए बिट्टी, मौसी कहाँ गई? मौसी, हैं? मौसी से काम रहा। ए भैया, का बोलते हैं ना, मौसी, अरे गई बाटे हुआँ हॉस्पिटल मा, हॉस्पिटल मा। हाँ, अरे का बोलते हैं, भौजी ना, का बोलते हैं, बाढ़ आवा रहा ना, तो बहि गई है भौजी। हाँ, तो उनका मिली है, हैं, और का बोलते हैं, हॉस्पिटल मा ही, जिला अस्पताल मा। हुआँ सबे गवा है, बड़के भैया है दोनों, और भौजी ही, हाँ, हैं, मझली वाली भौजी, अम्मा ही, सबे हुआँ गवा है। हाँ, हम घरे रहे, अम्मा कहीं ना घरे रहो, घर कुरिया देखियो। अरे जल्दी से चलो, जल्दी से चलो हॉस्पिटल मा, हमरी जिज्जी हो, आई तो है, आवत है तुम्हारी देवरानी, कुछ ना होए हमार जिज्जी। ए भैया, रुको, पानी ले आई, पी लियो, चाय वाय पी लियो, तब जाओ वही लागे। हाँ, भौजी बिल्कुल ठीक है, फोन करी ना अम्मा। नहीं, नहीं बिटिया, हैं? फिर अइबे तो पानी पीबे, निधर के मैं यहाँ। हाँ, हैं? हमार भौजी भैया कैसन हालत में होइहैं, हैं? जल्दी से हमका दिया का बेचैनी होता है। ठीक है, हम चलित है। ठीक है भैया, ठीक है, जिला अस्पताल में है। आओ मलकिन आओ, चलो गाड़ी में बैठो, जल्दी से चलो, पहुँचे जाते हैं हॉस्पिटल में। हाँ, जितना मर्जी रुपया पैसा खर्च भा होए, हाँ, अपने भौजी के हम लगाए देब, लगाए। भैया चटाई के रहा, लेकिन बिल्कुल ठीक है। हाँ, चलो भगवान के कृपा है कि ठीक होइगे भैया, सही सलामत है। मलकिन, ए मलकिन, तुम ठीक ही हो? मलकिन हो, हैं? हमारी याद ना आई मलकिन, हैं? एक महीने के बाद तुम मिलती हो, हैं मलकिन, मलकिन हो। ओ my God, ए, साइड हटिए, साइड हटिए। आप कौन है? आप कौन है? हम आपको नहीं जानते हैं। चलो हटो, दूर हटो, हैं? मैं तो अभी कुंवारी कन्या हूँ, हाँ, हैं? अभी तो मेरी शादी नहीं हुई। दूर हटो, दूर हटो तुम। पता नहीं का चिपका चले आवते हैं। चलो हटो, चलो हटो, हम तुमका नहीं जानी थे, तुम सब क्या हुआ, हैं? हाय रे मोरी मैया, हे मलकिन, हे, तू हमरी धर्म पत्नी हुआ, हाँ, तुम्हारे एक बिटिया, एक बेटवा है। जब आपको सुनाई नहीं देता, हैं? रुक जाओ, मैं डॉक्टर को बुलाती हूँ। डॉक्टर, डॉक्टर, कहाँ गए हो? जल्दी आइए, ये लोग हमको परेशान कर रहे हैं। हाँ जी, बोलिए, क्या हुआ? क्यों इतना शोर शराबा है? डॉक्टर साहब, ये लोग कौन है? कौन है इतनी देर से हमको कह रहे हैं तुम हमारी धर्म पत्नी हो? हम इन लोगों को नहीं जानते डॉक्टर साहब। हाँ, हैं? डॉक्टर साहब, इन लोगों को ना धक्का मार के बाहर फेंकिए, बाहर निकालिए हमारे रूम से। ये डॉक्टर साहब, हे देखो, ये हमारी बड़की जिज्जी हुआ, जिज्जी। हे डॉक्टर साहब, हैं? इनका का होइगा, काहे नहीं पहचान रही हैं? देखिए, ये ना कोमा में चली गई थी, इसलिए अभी इनको कल ही होश आया है, हैं? जब मैंने अखबार में देखा था, हम ही फोन करके बुलाए हैं। देखो, टाइम लगेगा, इनको थोड़ा टाइम दीजिए। हाँ, याददाश्त लाने में एक बार एक नहीं, याददाश्त आ सकती है। हाँ, समझ गए आप लोग? ज्यादा इनको ना टेंशन मत दीजिए और इनको ज्यादा आगे इनके शोर शराबा मत करिए। हाय रे मोरी मैया, ए डॉक्टर साहब, ई का कहत हो? कोमा मा रही हमरी पतोहिया। अरे दादा हो, अरे दादा, ई सब भूल गए, सब भूल गए दादा, ई अपन लड़का बच्चा, अपन परिवार, अपन फैमिली मेंबर के कहाँ रात रहे, कहाँ का। अरे मोरी मैया, ये भगवान कैसन लीला रचाओ। देखिए, आप लोगों को समझ में नहीं आता, यहाँ पे रोना गाना कर रही हो, हैं? ज्यादा ना इनको याद दिलाने की कोशिश करोगी ना, तो इनकी जान जा सकती है, जान। हाँ, इनको ना, आप लोग, ये बिल्कुल ठीक है, इनको आप घर ले जाइए। हाँ, अच्छे से इनका खातिरदारी करिए और टाइम टाइम से अच्छा अच्छा पकवान बना के खिलाइए, ठीक है? हाँ, फिर इसके बाद में धीरे धीरे इनको याददाश्त लाने की कोशिश करना, चीज़ें ना याद दिलाना धीरे धीरे करके, थोड़ा थोड़ा करके, एक बैग नहीं कि एक बैग इनको झटका देना है। हाँ, उससे ना इनकी जान खतरे में हो सकती है। हाँ, जान जा सकती। ठीक है डॉक्टर साहब, जैसन तुम कहबो। हाँ, आखिर हमरी भौजी ठीक ठाक तो ही हैं? बतावा ले हाल, पूरा एक महीने के बाद भौजी के पता लगा है। हाँ, वहाँ पेपर में न छपाया होतन डॉक्टर साहब, तो हमरी भौजी लापता ही रहती। बड़कई जीजी, हमरी बड़कई जीजी, कैसन ही, ठीक हो? ए, पीछे हटिए, पीछे हटिए। क्यों बड़कई जीजी, बड़कई जीजी के रट लगा रखी हो? चलिए पीछे हटिए, साइड होइए। डॉक्टर साहब, ये हमरी भौजी है, भौजी। हाँ। अरे, छोटके भइवा, तू हियाँ? हे भइवा, हे, तू ठीक है? हाँ, हाँ, बड़कनू ठीक है। हमरी जिज्जी कैसे ही? ठीक है। अब आप लोग ना बाहर चलिए, बाहर चल के बात करिए, ठीक है? ज्यादा ना पेशेंट के पास में ना शोर शराबा मत करिए। चलिए बाहर निकलिए, निकलिए, सारे लोग यहाँ से निकलो, हैं? अभी ना थोड़े देर में डिस्चार्ज हो जाएंगी, तो घर लेके जाके आराम से बात करना, ठीक है? हाँ, अभी यहाँ ना शोर शराबा मत करो, और हमारे पेशेंट है ना डिस्टर्ब हो रहे हैं, डिस्टर्ब। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। आगे काउंटर पे जाके ना बिल भर दीजिए, बिल। हाँ, एक महीने से ना इनका देखभाल कर रहे हैं। हाँ, सारा ना बिल चुकता करिए, तभी इनको घर ले जा सकते हैं। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, बिल जाता है वहाँ जमा करवा दीता है। अरे मोरी मैया, पैसा नहीं हमरे पास जेबी मइहाँ, का करी, कहाँ से हम बिल जमा करबै, कैसन जमा करबै? ए भैया, ए, टेंशन ना लियो, हम बिल जमा कर देबै। चलो, चलो काउंटर पर चलो। अब आप रेस्ट करिए, थोड़ी देर में आप घर जा सकती हैं, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। बतावा ले हाल, हैं? आए के मियाँ घुसी आए। हाँ, तू हमारी धर्म पत्नी है। अभी जो हमारी शादी नहीं भई, तो कैसन हम कोई धर्म पत्नी? हाँ? भैया, भौजी का ध्यान रखे, हम चलित है। हाँ, हैं? और रुपया पैसा का जरूरत लागे, बेझिझक हमरे लगे फोन करो। बड़कनो, रुपया पैसा के जरूरत ना लिहो। हाँ, अब देखो, हाँ, तुम्हारे ना छोट भाई सरकारी नौकरी पाया करते हैं। हाँ। अरे वाह, ये तो बहुत खुशी की बात है कि हमारा छोट भाई सरकारी नौकरी पाई गवा। हाँ, करे लाग। नहीं है छोट भाई, देखो, का बोलते हैं ना, तुम काहे का घर छोड़ के चला गयो, हैं? काहे का हम सब छोड़ के चला गयो, हैं? तुमका पता है, हैं? कितना तुम्हारे बारे में खोज करन, पूछताछ करन, काहे का घर छोड़ के चला गयो रहा? ए बड़कनू, घर छोड़ के जाए के पीछे एक रीजन है, रीजन। अरे, कौन रीजन है छोटकी, हैं? काहे का गयो रहा? ये का बोलते ना, हैं? और तुम बड़की भौजी और मझिलकई भौजी, हाँ, हमें सबका धक्का मार कर बहिरे कर दीन। कहिन जाओ, हमार सबका मनसेधू तोहार ठेका नहीं खाया है कि तुम्हारे लड़कन बच्चन का खर्चा देखा और तोहार दवाई बीरो मा। हाँ, हैं? हमका वैसे ढकेल दीन, घर से भगाए दीन, कहिन ये जाओ, निकल जाओ। हाँ, बिना खाए पिए ऐसे ढकेल दीन घर से, हैं? हाँ बड़कनू, हैं? बहुत रोअन गिड़गिड़ायन, बड़की जिज्जी का हाथे हाथ जोड़न, मझिलई जिज्जी का आगे हाथ जोड़न कि यही मेर के कहाँ जाई, कहाँ जाई, हैं? जानत हो, इनका ठीक करावे खातिर दूसरे के झाड़ू, पोछा, चौका, बर्तन, सब का का नहीं करन है। हाँ, तब जाए का ये भोलेनाथ बाबा की कृपा से ठीक भया है। हाँ, हैं? ओकरे बाद में यहाँ अब सब सही न होइगा। अब तो नौकरी चाकरी पाइगा, घर द्वार, गाड़ी घोड़ा बंगला, सब कुछ हमरे पास है, सब कारोबार होइगा। हाँ, हैं? आज भी हमें घर से निकालिस ना, दे देखो, रियगा होइगा, रियगा। आज भगवान के दुआ से हमरे सब कुछ है। हे मझिलई जिज्जी, देखियो, कोई के साथ गलत नहीं करे के चाही। हाँ, हैं? गलत करबो तो गलत के नतीजा गलते ही होई। आई रे मोरी मैया, इतना बड़ा गद्दारी, हैं? इतना बड़ा विश्वासघात। दादा रे दादा, दोनों भाई पूछी कि कहाँ गए हमार भाई, हैं? दुइ ठो गदहरन का लइके। लेकिन ये हमरी मालकिन लोग का कहिन, कहिन कि अपने घर छोड़ के चला गया है। हाँ, गुस्सा कइ के। अपने मर्जी से नहीं गए ना भैया हो, भगाए ना, भगाए ना। हाँ। हरामजादी कुलच्छिन, हैं? चली है, ए, बतावल यार, गोड़ टूट हमरे भाई के बेचारे का, ओकर घर से निकाल दियो, हैं? तुम्हारा सबका हिम्मत कैसे गए, हैं? और जब हम सब पूछे तो का कहियो कि अपने मर्जी से गया है, हैं? दादा रे दादा, तुम्हारा सबका कमाई के लावे रहा कि हमार, हैं? हमरे भाई का यही मुसीबत पर, यह हालात पर छोड़ दी रहा कुलच्छिन। हाँ जी, हम बड़कई जीजी के कायम करे ना, हम तो नहीं चाहत रहन कि छोटकू देवर हमार देवरानी घर छोड़ के जाए। बड़कई जीजी हमका कान भरी ना, तब हम करे ना। अरे मोरे भाई, हमका माफ कर दियो। हे हमारी देवरानी, हमारे देवर, हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो। बड़ी भौजाई महतारी समान होती ना, माफ कर दियो हमका। वाह रे वाह मझिला, हैं? और हमरी मलकिन, हैं? दुनो जनी इतना दगेबाज, धोखेबाज, हमरे भाई भाई में ददई दुश्मनी करवाए दियो, हैं? हमरे भाई का दूर कर दियो, हैं? ये हालत में वाह गोड़ टूट रहा, हैं? दर दर के लिए ठोकर खाए के लिए। हाँ, तब भाई तो हमरी मलकिन का भगवान ई सजा दिहिन ही। हाँ, ई सजा, हैं? सब जौन ये है, सब कुछ ये है, हुआँ नहीं ऊपर जाए के भोगै का है। जैसे कर्म करबो वैसे फल मिली। हाँ, देखत नहीं हमरी मलकिन कैसे घुरचती हैं। अब एक महीना तक हॉस्पिटल में पड़ी रही, अब याददाश्त खोए बैठिन। हाँ, गलत करबो तो गलत के नतीजा ना गलते होत है, गलते। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, कतना बेचारी का ये हालत पर छोड़ दीना। लेकिन भगवान के महिमा देखो, आज कहाँ से कहाँ और तू सब जने कहाँ से कहाँ पहुँच गयो। हाँ, ना घर के रह गयो, ना घाट के। चुपचाप अपन बोरिया बिस्तरा उठाओ, जा, जा, भाग यहाँ से नैहरे जा। हाँ, हमरे घरे लौट के आयो ना, हैं? घर कुरिया तो रही नहीं गवा, बहिया आई घर, मौसी खिया रही था, लेकिन जाओ, जाओ, तुहूँ यहाँ घर छोड़ के जाओ, तोहार सबके करनी के फल ना हमका सबका भोगे के मिलत है। हाँ, ई सब ना तोहरे चलती बा, तोहरे चलती। ए बड़कनू, ना मारो, ना मारो हमरे जिज्जी का। हाँ, हमरे बड़ी बहिन जैसन ही। हाँ, जौन गलती करिन तो करिन, कौनो बात नहीं। आज देखो, ठोकर खाएन, तबे तो मजबूत बनन, हैं? तबे तो मजबूत बनन। हाँ, आज भगवान के दुआ से ना हमरे सब कुछ है, गाड़ी, घोड़ा, बंगला। आपो लोग टेंशन ना करो, हमरे घरे चलो। हाँ, रहा, और का बोलते हैं ना, तुम्हरे छोट भाई, हाँ, हमरे मनसेधू, हैं? सरकारी नौकरी करते, तुमका सबका बैठाए के होइए, बैठाए के। हाँ, चलो, चलो सबे हमरे घरे। भैया, हाँ भैया, चलो, जौन हमरे भौजी का खर्चा लागे, दवाई बीरो का, तुम्हरे लड़कन बच्चन के पढ़ाई लिखाई, सारा पैसा का खर्चा हम उठाइब, हम उठाइब अकेल, हैं? तुमका सबका काम करे जरूरत नहीं है, तुम सब खाली बैठ के खाओ। हाँ, इतना हम पाइत है, सरकारी नौकरी करित है, भगवान के दुआ से सब कुछ है। चलो, चलो सबे चलो। देखो, सीखो मलकिन, सीखो हमरे भाई का संस्कार, हाँ, और हमरे भयो का संस्कार कितना अच्छा। और तुम घिनौनी हरकत करियो, हैं? ऐसन राम जैसन भाई पर हमरे, हाँ, हैं? ऐसन गलत काम करियो, दर दर के ठोकर खाए के लिए वो कर दियो रहा। आज वह सहारा देते, सहारा, अगर सहारा न देते ना, तो कहाँ जातियो, हैं? कहाँ जाए के लगतियो जाए के? हाँ, ना खाए का रहा, ना पहिने का एक ठो वस्त्र रहा। हाँ, आज देखो बेचारे अपने घरे ले जाता है। चलो भैया, चलो, चलो सबे चलो। हाँ, अपने का बोलते हैं, दुई गेड़ा में यहाँ छोड़ आइत है। हाँ, हमार गाड़ी बहिरे खड़ी है, और इस तरह मार्शल में बैठो आधा जने, और आधा जने का फिर आइत है, लेके जाइत है। हाँ, हैं? और तुमका सबका कहूँ भटके जरूरत नहीं है। हाँ, हमरे घरे रहो, खायो पियो, सब चीज के सुविधा है। ए हमरी जिज्जी, तू कहूँ जाए जरूरत नहीं है। हाँ, हैं? जौन होबे रहा होई गवा। चलो, चलो हमरे साथे चलो। देखे भैया बाबू हमरे, देखो, गलत करबो तो तोरे साथे गलते होई। हाँ, जौन हमरी मलकिन करिन ना, हैं, बेचारे कहिया ऐसा हालत में छोड़ दीन ना, आज देखो वही भुगतत ही। हाँ, सर्व कर्म करबो ना, जैसन फल पैबो। हाँ, कर्म अच्छा करो तो अच्छे पैबो, बुरा करबो तो बुरे हुए तुम्हरे साथ। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए आप सभी को आराध्या अवधी कॉमेडी के तरफ से राम राम। बहनी भैया, हमरे जितना जने कमेंट करते, दिल थाम के बैठो, नाम लिए जाइत है। हाँ, सबसे पहले भैया हमरे करेनी बिंदु मिश्रा, अरे दिल वाला इमोजी भेजनी, हंसे वाला, बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया भैया हमरे कमेंट करे के लिए। ओकरे बाद बहनी हमरे नीतू कुमारी कमेंट करी, वहाँ दिल वाला इमोजी भेजनी और का बोलते हंसे वाला भी, बहुत बहुत धन्यवाद बहनी, तहे दिल से शुक्रिया। हाँ, कमेंट करे के लिए और हमार वीडियो देखे के लिए। ओकरे बाद कमेंट आवा शिवानी पांडे, शिवानी कुमारी शर्मा, वेरी नाइस वीडियो और दिल वाला इमोजी भेजनी, बहुत बहुत धन्यवाद शिवानी बहनी हमरी, तहे दिल से शुक्रिया। हाँ, आप लोग ना ऐसे हमार वीडियो देखा करा और प्यारा प्यारा कमेंट करा करो। देखियो बहनी भैया हमरे, गलत के नतीजा गलते होत है। हाँ, हैं? ई स्टोरी कैसन लगा आप लोग जरूर बताई कमेंट करके।